एक तो ऐसी हरामजादी पानी में गए, अभी पानी लेके नहीं आए। का रे पतोहिया, पनिया लेके अउबे? का जनी का ई नेपे नेपे करत रहत है। इतनी जोर पियास लाग है, पानी बरे मरत ही, जान ले कब से गए है लावे, अभी लउबे ना है। का भा बुढ़ऊ, पनिया लावे तो गए। निचवा बैठबू, कहाँ खोपड़िया पे चढ़ के बैठबू? आजकल जमाना नीचे वाला ना रह गया है। तो कौन जमाना है? आजकल ससुर पतोह सब लोग खटिया पे बैठे तो हैं, है ना? अब वो आई है एकदम सट के बैठ के यहाँ। का करी? लावा जा पनिया पी, तोहरे 1 घंटा से पानी लावे के है, पनिया तोहरे हाँ, पनिया लावे जा, का जानता ही जेठ बैसाख तड़पा बाटे। ले। यही इतना पानी बरे कब से लखत ही बैठ के हम। ए चाची। का? सोचे की बात से हम ये रहे हैं। का बुढ़ऊ, तू तो चश्मा उठा के देखा था। अरे बुढ़ऊ जिन कहा, एकदम जियरा धकधकाई दू, हमका करेजा कह दिया जाए। हाँ। ए नहीं सुने यहाँ का? का जानिए न का, का कही अब पानी का कहाँ हमरे खोपड़िया पे चढ़ के बैठा था यह। फिर अरे हम देखे में ऐसे नहीं, बाकी अभी एकदम जवान है। जवान है, तो हमार जौन दिला बा ना, वो अभी एकदम जवान हरियर बा। तो हमका काहे बतावत है? बतावत ही तोका, का बताई तोका? एक काम करा, हमार इनहीं से बियाह करा। ठीक है। इनसे? हाँ। पड़ोसन ही आटे उ। पड़ोसन हो चाहे जौन हो, ई ना, मने चाची, हमका चीनियो दे दिया यार, चीनी हम मांगे। जा, जितनी चीनी डब्बा में रखी बा, जितनी चीनी आ, जितनी साग सब्जी है, जितना कुछ जौन कुछ आ, सब दे दिया। अरे बुढ़ऊ, इतना हमका जिन मया, हम सिर्फ चीनियो मांगे आई। तू तो बहुत ज्यादा मया किया हमका। कहा तो ही सब दे दे तू इनके। मांगे आए है तो बुढ़ऊ काहे बार बार कहत या तू? तो तोका का बोली है? अरे करेजा जान बाबू सोना कह दे, आजकल जमाना देखत या। ऐसा है। मर गए है, तू पगलाई जाता है। ए बुढ़ऊ। का करी बुढ़िया, ए बुढ़ऊ। नहीं नीक लगती नहीं। ए बुढ़ऊ सुना, जितना घर में चीनिया, गुड़ा, तेलवा, चौरा, दलिया सब इनहीं के दे सब दे। चाची जा लेके आओ जल्दी से, हमका खेतवा बरिया जौन है सब इनहीं के नौना कह दे। कह दे, अब तो हमारे मेहरारू बनबे करबू अब ना। जा, अच्छा, चिनिया लाई के दई दे इनका। जाते में लई आओ, जितना है सब दई दे। कहा तो वैसे तो बहुत नीक हिया है। हटते बुढ़ऊ, तू तो और कानी के छुअत है। चश्मा निकाल के देख ली। तोको बिन चश्मा के दिखाई लागत है का? ओकरे सामने जानबूझ के ना देखी। एकदम सड़िया उड़िया एकदम चौचक लागत। तू तो और से बुढ़ाई रहा, पगलाई के बात या। देखा हमका नचाऊ आवत। अरे बस करो, बस करो, बहुत तगड़ा नाच जाती तो। तोरे सामने नाच के देखावत ही ताकि पसंद पसंद कैले हमका। अरे लउबे चिनिया देबे। ले, जितनी है, सब दई दे, पूरा डब्बा हाँ, दे दे सब। ले। सब लेके जा, कम होत फिर आऊ। हाँ, चला। हाँ, दिन भर में दो तीन बार आवा करा। अब की बोरा कटाई दे है। चला, ठीक है, जाने? जा, तनी बुढ़ऊ उढ़ऊ जिन कहवा करा, तनी क्या है, तुमका मया आए लेवा। हाँ, इनके गले ओले लग जावा करा। अब तो जानती है, हम तोका पसंद करबे करी, तू हमका पसंद करत ना। ये सुना, एहमू लखा। अरे, तनी बैठी रहा, एहमू लखा। आपन बुढ़ाई ना हड्डिया गोड्डिया जी तोड़वावा। जाने? इहे करम करबे त एक आध दिन, एक आध लड़की मेहरारू तोका पकड़ के से धइ के तोहार हाथों को दइहे तोड़। केहू न मारे आजकल के जमाना में। अच्छा, ठीक है, हम जाते ही है। हाँ, तो तोका भी ना लड़की हेरी बियाह करी। नहीं, तू हमरे घरे का करे, जब अपने घरे जाते ही की। चला, तनिक चाहिए पिया दी हो तो यहाँ तो जियरा खुश खुश हो जाए। बुढ़वा छठी। चाहिए बने भेजवाई दे, का करे, हम अपने हाथे चाहिए। बुढ़वा छठिया गया है। चला, अच्छा, ठीक है, जाते हैं। बतावा। अरे, हमका लियाई ना आए, हम तो कहे हम उठ के भगा जाए पिछवा पिछवा। अरे जा, पिछवा पिछवा चला नहीं गया होते। जाते ही वही खिड़की लगा खड़ा है, झांका। हाँ, जा झांका, एक आदमी तोरा जा, जा, अखिए तो आज फोरी जाए। जब से तुम्हें देखा सनम, मेरी आँखों में तुम, मेरी नींदों में तुम, मेरी ख्वाबों में तुम। हाँ, एक तो जब से ओका देखे ही, ना हमरे नींद आवत है, ना हमरे खाना खवाता है, ना हमसे पानी पियाता है। पहिले 50-50 रोटी खाई लेत रहे हैं, अब बीसों रोटी मुश्किल होइ जाती है। जान ला, दुई बाल्टी पानी पियत रहे, आधी बाल्टी पानी पियाता है। एक पतीला दाल खात रहे, आधी पतीला से कम दाल खवाती है। का बताई हम, ऐसे नौका देखे जब से पगलाइ गया ही, बियाहे बरे, बियाहे बरे। जीव बियाई के बा, का करी हम? बियाहवा तो कहिन के रहब हम, चाहे जवन होइ जाए। का भवा बुढ़ऊ? का भवा, का कहत है, बियाहवा कराई दे हमार, नहीं हम पगलाई जाबे। पगलाई जात है, इतने तोहरे बियाह करवा से लगी है। बियाहवा करब जरूरी बा हमार, काहे बरे कि ना, जब से ओका देखी हमार जियरा ऐसे धक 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 मनई का कहिहे तोहका? का कहिहे, का? कहिहे मेहररुआ मर के बुढ़ौना पगला ना है। जब मेहररुआ ही ना आया है, तो दूसर मनई बियाह करबे करे। अरे तो बेटवा पतोह नात नतेरगो होते हुए। बेटवा पतोह लइके अपन मेहरारू चिपका है नाही, हम नाही लेके सोई सकी थे। बतावत यह तू। हाँ भैया, बुढ़वा पागल। चला ठीक है, अब आए तो लेकिन अब ओसे हम बात करब। लेकिन उ तोहका पसंद करत है? तोहरे कहे ना पसंद करता, जैसे तू बतावत या। जब तू ना रहतू ना, जोन प्यारी प्यारी मीठी मीठी बात बोलत है ना, ऐसे करेजवा में ऐसे गड़ जात है। और जब तू आवा, तू कान निकाह से चपक जात हूँ हमरे लगे, तो चुप होइ जात, बोलबे नहीं करता है। कहता है पतोहिया, ये पतोहिया। और जब तू देखा तू, तब तू आई जात हूँ, का तो हमका का पता कि बुढ़ऊ इतना पकौड़ी छानत हाँ, घुसुर के हुई घरे में घुसकत है। जान ले, अब जब से देखे ही, जान ले, एकदम बेहाल होइ गया ही। हम तो सोचत है कि बुढ़ऊ हमरे भले यहाँ है ना, लाठी डंडा लेके चलत है, बियाह करवा के। अगर हमार बियाह ना कराओगे तो हमका खाना, पानी, चाय, नाश्ता कुछ ले होए के जिनाऊ, बता ठीक है। जब हमार बियाह कराऊ तब हमरे लगे आऊ। हाँ, हम कुछ खाब ओब ना, फिर अपन रखे रहा, ठीक है सब? हाँ। अब बियाह करवा, अब चला ठीक है, जो ना बुढ़वा मर जाए, खाबो पियब न करे, अब जौन हा का कहा थे, चला बियाह हुआ कराओ, भैया का करे। अगर हमार बियाह ना कराइन, तो अपन ऐसे जियरा काट लो, ऐसे काट दो गटैया, आज जान ले हमार हत्या होइ जाए, या हमार बात करें, बस हमका कुछ ना पता बाटे। जात ही कहे रही चाय लावे के चाहिए, ना लेके आए, जात ही वही झांकब देखी का करत बिया है। अगर ना देखित ना त ऐसे न बेहाल भा रही तो ओकरे बरे।